अब सब पानी सोख ले। अरे बहिरे, कहाँ लाके माटी डाल देते हैं? अरे ए लंबू, ए मोटे, गजब हो गया यार। का भा बे, आदमी ऐसा होता है? अरे यार, कृपाले मर गए यार। ठंडी लग गई, का करी? अरे चला देखी जाए भाई। एस तो यार, ई मेहरान है एकदम बरते ना तनिको। सही कहा था, बारह कैसो। अब सारे ने एको मिली दिखाए ना पड़ता है काम करे का। अब भाई खाए खोए पहुँच गई है। सब मतलबी हैं, कौनो न दिखाई पड़ी हैं। ई कावा होता है हो? आग पकड़ावत है और का होता है? का करबे का यार, बतउब्या? अरे यार, नया साल आवता है ना, तो पार्टी कीन जाता है, लिट्टी चोखा बने। का हो, कब से यार तू सोखा हो गया यार? अबे हम सोखा ना, लिट्टी चोखा बने। अच्छा, अच्छा यार, बतावे के रहने यार, लाओ लहसुनो छिलवाए दी भैया। एका तू जिन छीला, एक काम करा, जा तू भाटा ले आवा। हमका कहता है? हाँ। अच्छा, अच्छा। जा लेके आवा, हम यहाँ आगो पकड़ावा दे तब तलक। चला, एक जने पहुँचे टाइम से आज। ऊपरिये धई दे आरी आरी। अरे पकड़े इतना पहले आरी आरी ऊपर ही धई दे। ले भैया। कबे ई काव लेके आए हता है? अरे यार, आटा तो मंगाए रहा भाई, काहे मारत हा यार? ई सार बहिरे अब दिमाग खराब करे साले, भाटा कहे रहे। अरे तो का यार, हम भाटा क पेड़ लगाए ही का ले आओ यार, यार ऐसा मार मारत हा यार, अटवो तो नान तोहरे से एक पास। तो साले चोखा हम आटा डाउ चोखा में? अरे यार, आलूवे टमाटरे के बनावा यार, ना है भाटा त का करबे अब, अटवा लाए ही यार, वो मेहरारू चोराए के लाए है। हाँ, नहीं तो इतने बड़े तो वो खाए लेती ना, बहुत ढेर लाऊ है, वो मेहरारू चोराए के लाए है। ले भैया, एक काम करा यार, साना फटाफट। साना तो ये अगिए पकड़े का भूंजी यार पहले। ले तू साना। के? यही। का कहता है? अरे ले अटवा साना है माँ। इनका जिन दे, हम साना बाटा। अच्छा तू सनबे? हाँ। ले। तब तक हम पियजिये काट दाई। तो बात है यार, अपने गांव क लौंडई जौन है ना, सब यार बेकार हो चुका है। गांव में तो तू हुआ साले एकदम बेकार है, तू नीक है का बहुत? का? गांव में तो तू हुआ है का बहुत नीक है का? हाँ यार, लेकिन वो बात अपनी जगह है। देख ला भैया, पाई वही हो, चाल ले है। कबे पाई है? नाही देखा कुछ नाही। पानी दे। ले। अरे बताया छिलवाओ तो छिलवा ले यार, बैठे ही। नाही अब कई ले। अरे लाई लेबे यार, जब एक पियाजी नहीं हाथ कहाँ से लाई लेबे? अरे यार हम कई लेब। अच्छा, अच्छा, फिर ठीक है, खाए बरे हम तेज है यही फिर यार। अबे साले पानी फ्रिज से लाया का, अबे ठंडा है। अरे वो ठंडा पानी है ना। चल यहाँ थोड़े सुन्न कही देता है। ये यार तुसे यार धुआं धुआं लकड़ी लगाए देबा यार। अरे तो यार फुकबे बरे के तभी ना बोलाए ही तोका सबका। का निका बरबरात है तू यार, तेज तेज ना बोले क्या? दांत तोरे आगे की। धुआं लागत है यार, तनी वही मुखरे रहा। के जागत है यार? साले आँखी में धुआं लागत है। अच्छा। हमरे का इतिया का करते है बे? तो चश्मा लगाया है ना बे? अरे जल्दी जल्दी सनबो यार। अरे सानत ही ने। मेहरारू खात थोड़ी है। ये तरह ना मानी है ये, लगाई दी अब दुई लुकाड़ा या महित बारी है दरदड़ाइन के। हटा यार। बहिरा नहीं कि पनिया अड़ाई दी ही में। काहे मारत है यार सब केहू मिलके यार? जौन आग रहा वह बुताए दे, जा ला पहले में पाती डाल। सब काम उल्टा सीधा करत रहत है यार। ओ जौने मनई के बुला ले यार। मारिस पानी भर दिहिस पूरा। आग लागी रही होती तेज। नहीं बला कतौ का। हाँ, जल्दी करा यार तू। काटत है यार। अब सब पानी सोख ले। अरे बहिरे, कहाँ लाके माटी डाल देता यार? तुहिन तो कहा यार, जाके लाइके माटी डाल। माटी डाले के, पाती तोहका डाले कहे है। तू से यार मरता ही रहत है हरदम यार, इस तरह पार्टी थोड़ी होत है। एक तो आग बुताए देहे एकदम, वही में लाइके माटी डाल देहे। एक काम करा, तू जा राम कृपाल बोलाए आवा। यार तू से काम है काम, अब की सही सही बताई जा, काव कहत हा? जा राम कृपाल बोलाए आवा। हाँ, ऐसे काने में बोल देवा करत, काहे से गलती होबई करे हमसे यार। एक हमू करा। आग पकड़ावा यार। यहीं लहावा फिर से। ऐसे सारे चार बहिर रहे तो अब पार्टी अगले साल जनवरी के मनावा जाए। ये तो कृपाले निपोर। ओए भैया। हाँ। ये बताओ यार, तोरे ठंडी लागत है का यार? हाँ, लग तो रही है। हाँ? लग तो रही है। अच्छा, अच्छा, ठीक है यार भैया, लेकिन हमरे ना लागत है यार। हमको उससे क्या यार? अरे यार, प्यार वाली बात नहीं ना यार। मैं यार बोल रहा हूँ यार। अच्छा, अब यार खड़ी हिंदी बोलबे त भाई, देखा हमसे देहाती आदमी कहाँ से होई पाए। ठीक है। वो बताओ, कृपाले के देखा का भैया? वो तो घर गया। का कहा? घर गया। अरे ए लंबू, ए मोटे, गजब हो गया यार। का भा बे, आन्ही ऐसा आवत है? अरे यार, बहुत जान ले भाई, बहुत गड़बड़ हो गया। का भा बे? अरे अब जिन पूछा भाई, मान ले यार, कृपाले मर गए यार। ठंडी लग गई, का करी? अरे चला देखी जाए भाई। अरे, छोड़ के तू कहाँ चला गया कृपाल? दादा, दादा, कहीं चला गया कृपालवा। एक बात रही लेकिन भाईवा। का? सारे 75 ही पियावा, इलाहाबाद फ्री में जात रहे। नए साल में ढक्कन वो खोलत रहा के खोले यार। भावा, हम बीमार रहे ना, हाँ। दवाई पूरा खर्चा देत रहन सार नहीं। सार चला गया छोड़ के, अकेल हमका सबे के। बताओ सार, मौत हो चला चली। का करता हुआ जाग ससुर? यही गाँव का लेबे। यार, कृपलवा के अंदर एक कमी रही। सार जात रहन, खा लेत रहन, खवावत कबो ना रहन। अरे सार, बचपन के हरामखोर रहन यार। अरे जात बे, जात रहा सार साथे। दलिद्दर रहन। अरे कृपाले लौटिया भाई यार। नया साल के पार्टी करा करान भाई, जौना टाइम लिट्टी चोखा खाए में ना चला गया तू। रात तो जौना पाँच ठे लिट्टिए खा। पार्टी कैंसिल आए। एक बात रहन भाई, कृपाले जैसा आदमी यह दुनिया में हेराई लगबे ना पउबे भाई। अरे नीक आदमी भगवानो पूछत है ना यार। कवन प्यार बे? अबे भगवान गारी पूछत है ना। सही कहा था ए भाई, एक बार के बात या भा, बारात गए भाई, पतरी ना रही बेचारा, हाथ रह गया। आओ, चला जाए। अरे कृपाले। अरे भागो। ए, रुक, रुक, रुक। रुक। ई का होता है तू? हेमुआ। ई का होता है? यहाँ, यहाँ। ई का होता है बता? का होता है? अरे, कब हम मरा रहे? यार, ये बताइस मर गिन, वह सब भागत है यार, प्रोग्राम रहा लिट्टी चोखा का है। अरे, हम मर गए? अरे यार। अरे, फिर उल्टा सुने रहा है। छोड़ा यार, ओ भाई, नया साल है। अरे यार। कृपाले। अरे चला यार, बगिया में यार, आग बारी, लिट्टी चोखा बनाए जात रहे। अरे, अरे। बस अबे यार, क्लियर कर ले, चाहिए आज यहाँ रोज गावत हमरे मुहारे पर। अरे, बहिरे कौनो काम का नाहीं ने। तो भागा, इधर नहीं जाएगा, भागा, भागा। आओ, चला यार। ए दादा रे दादा। क्या हुआ? का भाई, तू तो गया भाई कृपाले। आई, मर गया यार, उ तो सलवा जिंदा बा। अरे बहरे, मैंने बोला था वो घर गया। अरे भाई, तोहार अंग्रेजी हमार फाड़ डाइस। क्या? पिछवाड़ा चड्ढी। आई। तो मैं क्या करूं उसमें? ये भाई मारू वारू ना भाई, मारा ना यार। निकल यार तू इधर से। आई। अरे दादा रे। ई का भा? अरे, अरे राम रे, अरे हरदी तेल ला। अरे हरदी तेल हम लावत ही, मगर का भा बतउबे? कैसे उल्टी जात बाटे, का भा? का गवा? कैसन उल्टी गया? तेज से। कैसे है? आई। कैसे लाग, का लाग है? अच्छा, वो असल में ना गिर पड़े हैं। गिर पड़े हैं? ये लागा, ये लागा, ये पेटवा में लागा है। मगर ये सब गिरे के चोट तो ना लागत बा, कतो खुला खला तो ना देखात बा हमका। का? कहती कतो खुला खाला ना देखात बा, ई गिरा वाला चोट ना होए। सही सही बताई? हाँ। हम लिट्टी चोखा के पार्टी रही बगिया में। हाँ। वहीं से लौटा रहे हैं, हमका गिराए किरपाले मारेन है। काहे को मारेन? मुंडाहू अपने मन के ज्यादा होई गए बाटेन। चला उनका हम बताई जौन फालतू मारत रहत हैं तोका। हम ना जाबे, तू ही जा। हम ना जाबे, हमार चले के हिम्मत नाहीं ना। तू चलबे सथवा तो बताई उनका हम जौन मार देहेन होए। चला उठा, उनका हम बताई आज। हाँ, हाँ, हम ना जाबे। उनके मूड़े के हम सब बार बीन लेब, जौन तोका मार देहेन होए। उठबे, चला, चला, आज उनका हम बताइत है। ए मुंडाहू, मुंडाहू। का बाटे, चिल्लात क्या है? काहे ना चिल्लाई, तू के होत हमरे आदमी के मारे वाला? अबे तो कम मारे बाटे और मार देन से पूछा का कहन है? और ज्यादा टिबिर टिबिर करे जे नहीं, ठीक है ना, इहो जान लेहा। हमहू का ऐंठा जिन, पहले पूछा का कारनामा कहन ओका, पहले पूछबू? वो कोनो गलती कहीं ना सकते, ठीक बा? हम जितना कही तू उतना काम करत है ने। अच्छा, ई तू ही बतावा हमका, हम जियत है कि मरा है? का हम आन्हर है का, हमका देखात नहीं का? जियत है ये बाटे। तो ये का चार दिन के लिए आए का रहन, ये रोवत गावत रहन कि मर गया है, काहे ले आए का रहन? कहो तू ऐसन काम करे है? काव? तू रोत रहे हियाँ आए के? हाँ, अब का करी, हमका पता लाग किरपाले मर गए, तो आके रोवत रहे, तू मारेन है। तोका के बताइस है? गजोधर। दूसर के कह दे जा इनार म कूद जा, तू कूद जाबे? आय? दूसर के कह दे इनार म जा कूद जा, तू कूद जाबे तू? ना। एमा कमी सब तोहार बा, एक ही मशीन ना दे सकत या, कान खराब है तो। दूसर के कहे कुछ तो कहिए कुछ। हाँ, चली मशीन दे दी जना, घरे जौन बतलाई सब इनका सुनाए ना। हाँ, सुना तो का करे यहाँ चिल्लाए?